बम बहादुर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। बम बहादुर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा प्रधान कैसा हो? बहादुर ला। अरे यार, घरे के बात घरे में रहा दिया यार, पूरे मौजो के ना बता दिया हम का वही यार। ये बतावा। हाँ, प्रधान। पहले कौने गाँव चला जाए? पहले सनिचरापुर चला। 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 हमारा प्रधान कैसा हो? बहादुर भैया जैसा हो। एक, दो, तीन, चार। भैया जी की जय जयकार। नीम का पत्ता कड़वा है। भैया भड़वा है। नहीं, का चाहत हा? का बा प्रधान? प्रधान लड़ी हम? नहीं लड़ा प्रधान। यार, उल्टा सीधा नारा काहे बे लगावत हा सबने यार? अरे, तू का गरियाइन कहा दू जने का, तो वैसे संझा सबेरे दारू पी के गरियावत हा। देखो, एकांत में गरिया लिया करा यार। हाँ? अब सबके सामने जनवा देबा हम का वही? चला प्रधान। नहीं तो हाँ विचार हुआ तो हम लौट जाइए। नहीं यार प्रधान, चला प्रचार करके हाँ, तो ठीक से नारा लगाओ फिर। हाँ, तो ठीक। बम बहादुर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। बम बहादुर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। बम बहादुर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। बाबा जयराम। जयराम भैया। बाबा। हाँ भैया। अबकी प्रधानी में दोबारा खड़ा होत ही। हाँ। अब पिछली बार हमका वोट दे रहा, जिताए रहा। अब अबकी वोट दिया, अब अबकी फिर प्रधान बनवा हमका। वोट न देब भैया। काहे के बाबा न देबा? कौन गलती होइ गई हमसे? अरे कल कुछ दिहा हमका, कॉलोनी कहे रहे हा, और पेंशन बढ़ावे कहे रहे हा, एको दिहा भैया? बाबा, गलती होइ गई, अबकी नहीं बनवा पाइन, अगले पंचवर्षीय में तोहका पक्का है कॉलोनी मिल जाए। तू चला जा भैया, देब ना। न देबा? नहीं, तोका वोट न दिया। कहत ही बाबा, गलती होइ गई, एक बार माफ करा अपन लड़का। कहत ही जब डोला था। अरे बैठा नहीं मारे बुढ़वा। डोल जाए, कहो, करे धरे के तोहका कुछ नहीं ना, आवा है वोट मांगे। हाय, चला जा, हम गोड़ काट लेब तोहार सब जने। प्रधान, भागा नहीं, बुढ़ौना गुस्सा ना, गोड़ काट।